भैया हो, ओ भैया, ओ भैया, अरे भैया हो, अरे दादा हो, अरे बाप हो। का बा बप्पा? अरे। काहे ता चिल्लात हो? का भा? तोहार तबीयत नाहीं ठीक ही तो कह देतो, पंखा हम बंद कर देई। का करे उठे हो? नाजायज उठत हो, नाजायज चल। ओ भैया, भैया हो, ओ छोटकऊ, छोटकऊ, तू आओ भैया, तू आओ। का करे घुरावत हो उनका? नाहीं मानत हो तो घुराऊ, घुराऊ। भैया हो, अब हम ना बचब भैया, हमार अंतिम है भैया, अब हमार अंतिम है। का बा बप्पा, काहे घुराव रहा? आइयो भैया, तू आइ गया हो। हम तोहका दुइ जन का यह खातिर बलायन है भैया कि अब हम तोहार बप्पा तोहार दुइ जन का साथ छोड़ दे है भैया। अरे, ई सब ना कहो बप्पा, ई सब ठीक नहीं लागत है। तनी तनी बात में ई सब कहे लगत, तबीयत सबके खराब होती, लेके चलबे तोहार फिर से दवाई करइबे, कोनो बढ़िया अस्पताल में और ले चलबे। ओ भैया, जौन तोहरे दुइ जन के लायक रहा, तो तू दुइ जने किहो। अब हम ना कहब भैया, अब हम ना कहब, ले चलो हमका अस्पताल में भर्ती कराओ। अब ना, अब हम ई कहब कि तू हमरे दवाई पानी खातिर दुइ जने उजर जाओ बच्चा। बप्पा हो, ई सब मेर के बात ना करो, हम तुका फिर से लेके चलबे और दिखाए लेके अइबे, फिर से तोहार दवाई करइबे हम। अरे तोहरो सबके परिवार है, मेहरारू है, लड़के हैं, उन्हों सबके खर्चा है, तोहरो सबके खोपड़ी भार है भैया। नाके परेशान होए लागत हो, घबराए लागत हो, अपना घबरात हो तो फिर घबरवाइ देत हो। भैया हो, ए सुनो, हमका ताको, हमका ताको। हमरे जिंदा रहे पर तू दुई भाई कब्बो आपस में बैठ के कौनो सूझ सलाह नाहीं किहो, आपस में कौनो प्रेम से बैठ के कौनो बातचीत नाहीं किहो। तोहार मेहरारू इनका देखे जरत ही, इनके मेहरारू तोका देखे जरत ही। ओ भैया, हमरे ना रहे के बाद में भैया, ई सब बंद कर दिहो दुई जने। हम भैया से कहूँ बाहर नहीं हैं, हम भैया के सम्मान करी थे, इज्जत करी थे। तुका हमार विश्वास नहीं है बप्पा, यह का हम जानी थे। तुका विश्वास अगर कोई खे तो छोटकऊ खे बस। हम आज 6 महीना से बीमार हन, खटिया परा हन, लेकिन 6 महीना में कौनो वस दिन नाहीं गुजरा जौने दिन कुटकुट कुटकुट घर में ना सुनन हुए। अरे घर के पुरनिया जब बीमार रहत है तो वह चाहत है घर के मनई शांत रहे, कम बोले। तर तबीयत जब नाहीं ठीक रहती, मनई का आवाज कम पसंद आवत ही, लेकिन ओ भैया, हम तो बीमार रहेन, लेकिन हमका लइके कब्बो तोहरे दुई जन के मेहरुआ ई नाहीं सोचिन कि बप्पा बीमार है, कम बोली। लड़के ऐसे खेला कीनी, कूदा कीनी, हमरे खटिया के आरी आरी आपन बैट बल्ला गेंद लिहे, ऐसे दौरा कीनी, ऐसे छटपट छटपट गिरा है, परिया है, लोटा थरिया पटकिनी, बजाइनी, लेकिन ओ भैया, का करे के बोली, जब वो लोग नाहीं डांटत। ओ भैया, अब अंतिम समय है भैया, तुसे दुई जन से हाथ जोड़ के हम कुछ नहीं मांगी थे, दुई जन से हम खाली आए मांगी थे कि पंचायत ना किहो भैया, हमरे मरे बाद पंचायत ना किहो दुई जन, हम मरी जाई जाओ तो तू हथरा लगाऊ, तू हथरा लगाऊ, तू बप्पा के रब रहत रहो, तुका बप्पा ज्यादा दियत रहे। हे भैया, ई दुई जने ना की, ई पंचायत ना किहो। अरे बप्पा, माँ रोवत गावे काहे लागत हो, काहे अतरा बेजार होए लागत हो? कोई अमर नाई है ना, हम अमर हन ना, संसार में कोई आवा है जेते अमर नाई है। तो काहे मेर के बेजार होत हो, रोवत हो? रोए गाए का और तबीयत खराब के ले आओ, हमीन सबका दौरे परी, परेशान होत परी हमीन सबका। तू खाली बैठ के बनाए लियत हो बस। सोची हो ज्यादा घबराहट पैदा होई, तबीयत और खराब हो जाई, ऐसे तोरे खांसी आवत ही। तू समझाए नहीं मानत हो बप्पा, तो बहुत दुख होत है। हे भैया, मिलके दुइ जने निपटाए पायो तो निपटायो, नाहीं तोरे ऊपर बोझ नाहीं है। मन होए तस किहो, लेकिन लड़्यो ना, ना कह पायो, ना किहो कुछ। खाली तेरा बाभन खवाए छुट्टी कइ दिहो, लेकिन पंचायत ना करियो भैया, पंचायत ना करियो। ओ भैया, छोट छोट रह्यो दुइ जने, खेलौना माँगत रह्यो, खेलौना लावत रहे तोहरे दुइ जन के खातिर। जौन बटोरे त चटोरे धरे रहत हैं, जौन तोहरे महतारी दे देत रही, वही से कइ लेत रहेन। उधार बाढ़ी लइ लेत रहेन, लेकिन भैया चंदा नाहीं लगावत रहेन तोहरे सबके खातिर। अब तो ई समय है कि बाप मर जाए चाहे महतारी, लड़के चंदा लगावत। चार है तेहू के चंदा लागत है, दुइ है तेहू के चंदा लागत है। अब चंदा लागत है बाप महतारी के काम क्रिया करे में। पता नहीं काहे रोवत हो, रोए रोए और तकलीफ बढ़ाए ले हो आपन। हाँ, हमहू का तकलीफ पैदा होई कि बप्पा रोवत हो। ले चल तोहका फिर से दिखाई, फिर से तेरे दवाई होई, ठिकाए जाबो। जतरा ये हुआ वतरा हमहू होई, जतरा ये लगे हैं वतरा हमहू लगाई। इनसे 1 रुपया कौनो चीज में कम न लगाई। अभी तक तोहार दवाई पानी करावा, 1 रुपया कौनो बलंग से अगर हम कम लगावा हो तो बताऊँ। ये दवाई कराई नहीं तो हमहू दवाई करावा है, ग्लूकोज ये चढ़वाई नहीं तो हमहू चढ़वावा है। कौनो चीज में, कौनो चीज में अभी तक खाए पिए के जौन सामान लाए हुई हैं, तोरे खातिर अनार सनार सेब अब जतरा ओतरे हम लायन हुई, एक ठो कम ना लायन हुई, अगर ज्यादा ना लायन हुई तो कम नाहीं लायन है बप्पा है का जान लियो। ओ भैया, या खटिया बैठे तुका दुइ जन का नाहीं देखा। तू कहे होई हो कुछ, ये कहिन हुई है कुछ। अरे प्रेम से रहो भैया, लड़के प्रेम से रहत है तो महतारी बाप का सबसे बड़ा सुख वह होत है। तू सभे भैया, तू सभे भैया खाली कर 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 लड़ेउ है। हमका डर है भैया, हमरे मरे के बाद न लड़ेउ। परेशान ना हो बप्पा, सुपा पढ़ो, आराम करो, परेशान ना हो। जाओ भैया, आपन आपन काम करो, आपन आपन काम करो भैया। हमरे लगे कब तक ठाड़ रहबो दुइ जने? जाओ, अतनी देर ठाड़ रहो, यहू खातिर हो सकत है तोहार दुइ जन के मेहररुए तूसे अब्बे कहाँ है, का करे गयो रहा उनके लगे। ओ भैया, ओ हमार पूत, बहुत भागशाली वह घर के बूढ़ पुरनिया होत है, जेके अंतिम समय में सभे खड़ा रहत। पूरा परिवार, नाती, पोता, बिटिया, लड़िका, सभे ठाड़ होत। जो बड़े तसल्ली से निकल जात है भैया, बड़े तसल्ली से निकल जात है। अब जब आपन कोई नाहीं रहत है, तो हे भैया, जीवा छटपटाए छटपटाए रहत है। परान निकरत तो है, लेकिन तड़प तड़प के निकरत है, तड़प तड़प के निकरत है। मरे के बाद पंचायत न किहो भैया, पंचायत न किहो। हमरे काम क्रिया तरही बरकी खातिर लड़ेउ ना दुइ जने, लड़ेउ ना, लड़ेउ ना। अरे दादा हो। आहा, आहा, आहा।